आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। ला, पूछ ली मोर बहिनिया, जब से बियाह भवा, हाल चाल नहीं लिहिन। ला, फोनवा कैली, देखी तो। हेलो, का हाल चाल है बच्ची? ठीक है सब। का हाल चाल बतावा? काहे रोवत या बच्ची? का भई? दारू पी के मारत ही? का जनी कहाँ लइ जाए के मम्मी पापा आपन बोर दे, तू का तोहार नसीब खराब है बच्ची। अगुआ हैजा गारा लइगा बोर दिस, हमरे बच्ची की जिंदगी बर्बाद कर दिस, शराबी नशेड़ी के लगे लइ जाए के। का? ता जीजा जानत ही? जाई ता पूछत है तोर जीजा के तो बताई उनका हम। अगुओ को फिर हैजा माटी देवाओ भी नहु कहे। जात ही बतावत है तोर जीजा का। अगुओ को बताओ तोर जीजा को उतार, उनके भद्दरा उतार लेबे हम। हैजा गड़ाऊ, हमरे बहिनी की जिंदगी नाश करके धइ दे बाट्या। का बा, कितना काहे बड़बड़ात गया? हमरे बहिनी की जिंदगी काहे खराब करके रख दे हा तू? अगुआ के बुलावा गया तो नंबर दिया। शांति से बैठबू, दिमाग से काम होत है, ऐसे बड़बड़ाने से नहीं होत। तो का मारत पीटत ना ना दारू पी के? ठीक है, जे अगुआ, अगुआ के बुलावा हाँ, जाए। बुलावा। हाँ, बुलावा। काहे बड़बड़ात गया तू? सब तू ही लेके नाश कर्या। अरे हम नाश किन, क्यों नाश करी? तू ही लेके आ हमरे बहिनी का। उनका फोन करा जाए। फोन करा, बुलावा। हेलो, हेलो, भुलाई बोलता भैया? आओ, अच्छा, हाँ, ठीक है, आओ, हमरे घर काम है, तो उसी जल्दी आओ। हाँ, ठीक है, रखते हैं। हाँ भैया, हाँ भुलई बोलत ही। हाँ, आइ गई है, रस्ता में ही, हाँ, पहुँच गई, आइ गई, आवत ही। ठीक है। का है, सुशील फोन करे हैं? चली देखी, कोनो बात होए, बतउबे करी है। शान हंस लागत। हाँ, मैटर है, चली देखी फिर। भैया जयराम, काहे फोनवा करे रहा? जयराम भैया, बैठा भैया। अरे यार, गरहिन बाजार का बात है? अरे बलवाओ तो है, वो नहीं पूछा है। ए! गर्मी है यार। हियाँ आवा। का बात है यार? भैया, उन्हें पुरखी न बही, यहीं उन्हीं के बात बताइए, समझ है अपन। तू घर के बाहर है यार, तू सदस्य न है, का बात है? अरे घर के बाहर के ना ही यही सदस्य है। अब सदस्य में अगर उन्हों बलवा लिए तो हमहू दोनों जने बैठा रहा, तबे तो कमवा होई। कतौ जात रहा यार, फोन फोन इंतजाम कर दिए। बुलावा कहाँ है जल्दी, का बात है? आवा है, यहाँ आओ। आइ गए है झगड़ा हुआ हुआ, इनका हम बताए तो है। हमका एक बात बतावा, का करे हमरे बहिनी के साथे? का करे हम? गा है दरुआ नशेड़ी खिया पहुँचा दे बाटे, मारत गरियात कि नाही? अरे तो का करे हम, पेटे में तब तो रोजे फोन करा दू जनी। भैया बियाहवा करा दे। लेके हमरे बहिनी की जिंदगी नाश करके धर दे बाटे। नहीं, हमार बहिनिया ऐसे पड़ी रह गई। अब बियाह करा दी तो दोनों प्राणी हमका घेर, हमार कौन गलती है? कहे बोलत नहीं ना, बोला। अरे बियाह तो करा दा, ठीक है, मानता ही। हाँ। लेकिन ओके कौनो विकल्प हो निकलबे कि सही हुए, मारे पीटे ना। अगुआ बियाह करावे गारंटी लिए थे, तू नजेरी खनेरी निकल जा, शराबी तो का हम चलिए तोरी पीछे पीछे, हमार कौन कत होए? तू ऐसा ना मनबा। तो का करबू? तू देख्या बहन हम का करत ही। इनका कहूँ जाए ना दे, हम जाते ही प्रधान को बुलाए के लेके आओ। अच्छा फंसाए है यार, बियाहो कराइन, रोज हमरे घरे दौड़ दौड़ जात रहा है, अब शादी होइ गया है तो चली, हमका तो वहीं फंसावत है यार। अगुआ का करे हम? अरे कुछ तो के निर्णय निकाला था अगुआ, ओकरे के बाद उनका सबका बुलाए के बाद ऐसा कहे पोजीशन आवत है। कसम खात ही भगवान, आज के बाद केहू से हम बियाह न करब। कौने चक्कर में फंस गए, अच्छा खासा हम जियत रहे। का करे जाई, फोनवा ना कइ दी। कौने मुसीबत में भैया, कहत ही। हाँ। तनिक पेशाब करे। कहाँ जाबे पेशाब करे, बैठा। वो आवे तबे जाए पउब्या। अरे यार, हगा मूता भैया, सरकारो नहीं बंद कराए पाई। और तू बतावत है कि पेशाब करे न जा। जानता है शायद जौन महुआ है, वो के अकल चलते है, यहाँ बैठा। पेशाब करके आवत ही, ये बैठा है। यहाँ बैठा, यहाँ बैठा। जावा ना, पेशाब करे, बैठा। भाई यार, का भा? यार, कसर के मनई है यार। कसर के मनई हम आई। हगा मूता सरकारो नहीं रोक पाया है। अब यह करा दी तो हम हगा मूता बंद करा देबा। अच्छा। तो वो दोनों प्राणी यार पहुंचा रहा तो यार, बियाह करा दीन तो आज हमका यहाँ लाई के बताओ था, पेशाब करने जा। अब आवत यहाँ आओ जल्दी दे मार। प्रधान का हम वहीं बताई। ठीक है। हेलो, कहत ही प्रधान, हमरे खियाँ बहुत जरूरी काम है। कत्ती देरी में अउबा? अच्छा ठीक है, जल्दी आवा। साला फोने पे आ गए, प्रधान बने कौन? हेलो, हाँ, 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 पहचानत ही गुड़िया। हम तुरंत आवत ही, तुरंत आवत ही। हाँ, हम आवत ही, 10 मिनट के अंदर में पहुँचत ही। हाँ, ठीक। इनका बात यह फोन करें, जाई देखिए ना। अच्छा, ई बात बतावा, चलो हम सब मालिन बियाह करवाइन हैं, मगर तुहूँ तो देखे रहन है कि नशेड़ी गंजेड़ी ना देखे। के का देखे? तू का देखे के रहन, अगुआ तू बना, हम बनाई? का भाव? हाँ, प्रधान भैया बैठा। ये बतावा, हमरे बहिनी के जिंदगी नाश कर दे यहाँ, बियाह करवाई। का सुनत है भैया अगुआ? तो का कहत यहाँ सुनत है? प्रधान जी, पहले हमार बात सुनो। हाँ, बताओ। ये जौन है, ये दोनों प्राणी हमें लेके फोन करे जाए, कहाँ हमरे बहिना के बियाह कतो देख के करा देते। भाई, ओकर हम सकल सूरत तो देखे नहीं। अब गाँव में एकरे हिलिन, पत्तीदार, पत्तीदार कहता भैया, कोनो नशा नहीं करते, कोनो ऐब नहीं ना। अब ये फोन करके बतावत कि हाँ, हमसे दू जने की दारू पियत हमरे बहिनी के मारत है, तो हमारे कौन दोष है? पहलवा नहीं, ये सब नहीं देख पाए, दोनों नहीं गए देखे में ससुरे गए रहे। काहे शादी तय करे, तू ही न्याय करा। ये हमका हैया गाड़ू माटी दिन गरियावत है। कहो, पहिलो पियत रहे दारू? जब बियहवा करे हैं, देख के आवा रहे, तू तो होबे, देखे होबे। अरे, जब गा रहन घरा दुआर, अब देखे गवा गा रहन, हाँ। तो ठीक ठाक रहन, हाँ। कमातो खात रहन। हाँ। अब बीच में ई लफड़ा करे लाग, कैसे करे लाग, अब एका कुछ तो निर्णय करहिन के परे, निकाले के परे। तो बीच में लफड़ा करे लाग, तो मन इनके अगुआ फिर का कमी आई है। यही लइके गए हमरे बहिनी की जिंदगी नाश करे यहाँ। बतावा, ओके कुछ माने कुछ ना, ना झूठ बोल के बियाह करवाना, ओके खेती ना बारी है। ये तो तोहार मनसेधुए हैं। ये का जाने? ये तो कहत तो है। हमार बहिनिया फोन करके बतावत या, मारत मारत गरियावत है, तो रोवे रोवे बतावत या हमार बहिनिया। तो यार, जब तू नहीं जानता तो तू नहीं पूछो, तो तू आके बतावत है कि पहले बहुत बढ़िया रहे, बीचे में, तो बीचे में अगुआ बेचारा का करता है? बीचे में गड़बड़ा के, लेकिन शुरुए से बतावत है कि उनके कुछ नहीं रहन। यही लाइन है, यही फंसाए हैं। के फंसाई? तू ही फंसाया है। कहा कि इतना उनके खेती बारी, कुछ नहीं ना उनके खेती बारी। जानता प्रधान? हाँ। ये लुबुर लुबुर के ने कतरे घरे मिले रहे, के का देख के आए लड़का तू? जिसका जो लड़का जोन दिखाए रहा, वही तो लड़का देखा जाए। ओकर खेतौनी निकलवाया है, गुटखा के दुकान पे गया है, पूरी जानकारी लिहा है। आराम से, आराम से। बैठा। बैठा, बैठा, झगड़ा ना करा, आराम से बात करा। हमसे पहले नहीं बताऊ तू, अब हमसे 6 महीना बाद बताओ, तो हमसे शराबी नहीं करे, कबाबी, तो हमारा प्रधान कौन गलती है? नहीं, वो बात कमी नहीं। ये हम का करिए, क्या बोल गई कि माता, माता। ये तो आपन स्थिति बता दे हैं अगुआ। तू दुई परानी चाहत का वहाँ बतावा। हमरे बहिनी जैसे बियाह भा रहन, वैसे हमार बहिन हमका। अगुआ। हाँ। सुनत है इनका दुनो परानी की बात? सुनत है प्रधान, तनी 2 मिनट से बात करी का। का बतलाई? अरे बतलावे तो लेबे तनी के भाई, गाँव के मुखिया सरपंच है, तनी के न्याय कर दिया। बताओ, का बताओ? कौन चीज है ना बताओ लाइक। जात है चोरी चोरी बतलाई हैं, हुआँ घूस ले रहे हैं, अब जात है यहीं पैसा कौड़ी दे के प्रधान का मनही जाए देख ल्या, हम पुलिस केस कइ देब इनके ऊपर। ठीक है, ठीक। हाँ। ठीक है। जानता है प्रधान? का बात है? अरे मेहरारू के साथ जो बियाह मैं करा, हम बहुत बुरा पापी आए। फंसा तो है पर एकदम प्रधानी में हमार पक्का है, एकदम लेके बच गया ना। मैं जानता हूँ कुछ नहीं। प्रधान यहाँ सरपंच है, अब एकदम दुखी हो चुका, मैं मरे, हम कसम खाते हैं, केहू शादी दुखी। सुना, सुना, रो ना, रो ना। भैया, हमरे तीन ठो लड़का अनाथ होइए, मदद होइए, जगत यार ये गाय से करत यार। तू का जब घर देखे, अगुवाई करे यार, तो तू जानत रहा कि लड़कवा जब खराब है, का करे इनका फंसावे लागे? ये फंसावे के बात नहीं, नहीं कहीं 2.5 लाख लेवे। ओसे हम 5 लाख बतावा, 2.5 लाख हम लेंगे। और चार दिना से दारू पियत है, कुछ करत नहीं, खेती बाड़ी करे नहीं, हमका मार देंगे, दोनों लेकर कहा, कौनो तरह बचावा। अरे अगुआ। हम हियाँ से जाब तो सीधा ओकरे घरे जाब। जौन हम पैसा पाए जाए, ओका हम दे दी, 2.5 लाख नहीं चाहिए हमका। सुनो पहले। बाकी तोहार जिंदगी तो माटी मिला दे, मनसेधुआ ज्यादा मेहररुआ के यही है। तू का गए जेल भेज दे, माने ना। 10,000 रुपया है, मैं तुमको उधार। चलो, हम समझा बुझा दिए थे। का बतलाने प्रधान? बतला कुछ नहीं ना, वो बेचारे बतावत हैं, अपन विपत रोवत हैं, वो सही कार तोरी बहिनी के साथे करे रहे हैं, बतावत हैं कि हम जौन है, हम अपना रुपया लगाए दिहिन वही बहिनी तोरे पीछे। बियाहे के लिए बेचारे दौड़ के गए, शादी तय करी, और आज जौन है मान ले बीचे में लड़का उ गड़बड़ाई गया है कि बेचारे का करें, और उनका हम जौन है दबाऊ, जहाँ तू करे है उनका हम घर वाले उनके हम दबाऊ, और आज के बाद इतनी गलती अगर वो करत हैं तो उनके ऊपर हम सजा करवा दी, मुकदमा चल के बनवा दी। इन्हों का फंसाब, उन्हों का फंसाब, अबकी दोबारा भवा तो प्रधान हो बता देत ही। नहीं, नहीं, दोबारा कैसे हुई? आया अगुआ, तू हमारे साथ है, हमका लेके चले। ठीक है, पता। हाँ? जा तू, जा। अबकी तो जा देत ही, अगर दोबारा सुनी तो फिर सोच ले हा। लेकिन अंत में जेल करा दी, अगर न होई तो। अरे हम बाटी ना। देखो, जौन भाई घूस हम पर विश्वास है। घूस ले हुए। हम पर विश्वास है ना, इनके घूस वूस नहीं ले, घूस ले आया, जा तू। बचाया, घूस ले आया। जा, जा, तू अपने घरे जा। तो समय आई बात करें। इनसे पहले कह देगा तो मंजन करा करा यार। प्रधान चलते हम, जय राम। जय राम, जा। अरे भाई। जा, अंजोरे अंजोरे निकल जा। उनका तो हम भेज दीन गए। हाँ। अब दोबारा अगर वो गलती करत, हाँ, जहाँ शादी करे है बहिनी के, हाँ, दोबारा अगर गलती करत है, हाँ, तो उनका हम वही लागे FIR कराए के थाने, तो उनका जेल भेजवा दिए। हाँ। ठीक है, हाँ? अब विश्वास रखे आप हमारे पर। ठीक है, अगर भा तो अबकी तोहरो, तो फिर हाँ, तू मार के चल फिर। हमरे लगे फोन करे बस, और अगुआ वगुआ के चक्कर में ना पड़े। ठीक है। हाँ, अगुआ का हम सोच करबे। तबो ठीक है, तू तो सीधा है, मेहरारू तो है बहुत टेढ़ी है, बहुत टाइट ही है बोले में।